हो पिया मिले मतलबवा के यार सखिया, मतलबवा के यार सखिया। ओ तो समझे ना मोर सच्चा प्यार सखी, पिया मिले, हो पिया मिले मतलबवा के यार सखी, पिया मिले मतलबवा के। ई तो फुलगेनवा आटे। अरे, ई कइसन गाना गावत हैं? हम कौन मतलब का यार होइहैं? बतावा भइया। हे फुलगेना, हे फुलगेना, फुलगेना हो, सुना। कल्लू, तू हमसे ना बोल्या, बताइ दियत हई। हम तुहसे ना बोलब, बताइ दियत हई। कल्लू, हम तुहसे बात ना करब, तू हमसे ना बोला। काहे फुलगेना, काहे ना बोली, का भवा? नाही, नाही, सुना, तुमका केहू कुछ कहिसी? ऐसे गाना काहे गावत हो? हम तुहें कुछु कहेन है, या हमरे बड़की अम्मा कुछु कहिन ही, या हमरे चाची कुछु कहिन ही? बतावा, काहे कैसन गाना गावत है तू? हमें केहू कुछु ना कहिसे। तो ऐसन गाना काहे का गावत हो यार? हमें तुमसे ना बात करे बा। हाँ, हाँ। हाँ, हम तुमसे ना बतवाब, ना तू हमसे बोला। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, तन्हा ही जी लेंगे हम जब तन्हाई मरना। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। देखा तो भइया, हम इनकी ताई काव नाय करेन और काव नाय लायन। ये जवन बाय जवन जवन कहिन तवन तवन करेन भइया। अब का बताई, बतावा। बतावा भइया, फुलगेना ताई काव काव नाय करेन। और ये जहाँ जहाँ जइहें भइया, खेते खलिहाने, हुआँ हुआँ हम इनके पीछे लाग रही थी। और अड़वे अड़वे रही थी भइया, वो हमार जान हुए जान, वही राय रहा थिन भइया, तो हमरे यक्को पल नींद नाय लागत है भइया। बतावा, काव करी हम? जौने दिन फुलगेना का नाय देखन भइया, हमरे दिल के धड़कन रुक जात है, धड़कन। और ये सोची काव हेराय गवा हमार। वही दिन हम बेचैन रहत हन भइया, पूरा 48 घंटा। का बताई भइया, सोची थी कहिया ले आई उनका अपने घर, लेकिन हमरे घर वाले हमार सदिये नाय करत है। अरे फुलगेना, रनिया, ऐसन कवन बात होइए जवन तू हमसे नाय बोलत है? काव काव नाय करेन तोरे सथवा, बतावा, कवन कवन चिजिया नाय लायन, जवन जवन कहत रही तवन तवन चिजिया हम लावत रहन बजरिया से, बतावा। काव काव नाय खियाएन अपने फुलगेना खातिर। हम नाय खात रहन भइया, लेकिन अपने फुलगेना खातिर ले आवत रहन हम। का बताई भइया, बस बात इहे एक ही बाटे, हम करिया हई और फुलगेना हमरे बहुत गोरहर हई। अब यही का चाहे पीछे हटत हुए फुलगेना, और कौनो बात नाय ना भइया। इनसे ज्यादा तो बेवफा हम नाय रहन भइया। अरे हमारा जो, हमें तो छोड़ के काहे चल गया? तोहरे बिना हम ना रह पावत है हमार रजऊ। कहे रहन राजा, हमें जहाँ जहाँ जाया, हमें साथे लेके जाया। नहीं तो हम एकदम बेगाना रह, कौनो कमो नहीं अच्छा लागत बा रजवा। तुहें हम कहे थे, हमें छोड़ के ना जा, हम एकदम पगलाई जाई थे। तुहें हम कहे थे, राजा, मोर हीरा, हमें छोड़ के ना जा, हम पगलाई जाई थे तोहरे बिना, ए राजा। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वो बेवफा हो गया। जिसको चाहा वही बेवफा हो गया, आपने ही बनाई हालत मेरी, आपने ही बनाई हालत मेरी, आप ही पूछते हो क्या हो गया। आप ही पूछते हो ये क्या हो गया। आप गए रोते नजरें मिलाते रहे आप। एक नजर हमने देखा तो क्या हो गया। आदमी कोई पत्थर की मूरत नहीं आदमी, जिसको समझा वही जुदा हो गया, जिसको समझा। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। जिज्जी, काहे इतना दुखी लागत है हो? बतावा, का भवा? हम अपने रजऊ बिना रहि ना पावत है बहिनी, का बताई तूसे, हम छोड़ के चली गए। दुखी ना हो मोर जिज्जी, गए हैं तो अइबे करिहें। तहार बतिया सुन के हमहू अच्छा ना लागत बा। अरे खाना वाना खाए है जिज्जी, कि उनके सोच में एकदम बैठी है? अरे खाना वाना खाए लिया करा बड़की जिज्जी, नहीं तबीयत खराब होइ जाए तो बड़कौनो ना है। बतावा का होए तो के कहाँ लइके भागी? आवा ललका, अच्छा बैठा खटियावे पे, दुई बात बतियाए लिया जाए। सुखे चाचा किहाँ जौन बा लड़का हुए वाला बा, तो हम इहे सोचत रहेन है बहिनी ललका कि दुई चार गाना याद कर लिया जाए, जौने हुआँ कौनो दिक्कत ना हुए, चल के गाय वाय दिया जाए। हाँ जिज्जी, सही कहत है, हमरे सोन याद कर लिया जाए दुई चार सोहर। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो, कि ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में भाग जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो, कि ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में भाग जागल हो। हे मम्मी, जा दहिजरा, गौते में आइके मर गए। हम्मे मरे वरे के ना कही मम्मी, बताइ दियत हई। आज तो एक तो दिमाग खराब भइल बा और तू मरे के कहत है हमका। का भा रे कलुआ, काहे दिमाग खराब भइल बा तोर? बताओ। बड़की जिज्जी, वो चुलिया मा के चैलवा निखारा तो। आज हम इनमें गारी ना दियब, आज इनका सिर्फ ठोकब। नहीं, नहीं मम्मी, गरिए दे दो तू, ठोको ना। का भा रे कलुआ, काहे मूड खराब करे है? कैसे झगड़ा होई है, बताओ? झगड़ा नाही भय बड़की मम्मी, लेकिन एका झगड़वे समझ लियो। ई का कहत है रे कलुआ, झगड़ा नाही भई बा और झगड़वे समझ लियो। मतलबी है बड़की अम्मा, तू केहू से सीधे बोलो और केहू से बोलबे ही ना करो, तो ई झगड़वे तो है, बताओ। का भय रे कलुआ, बतौबे कि खिस्से बुझावत है रावी? बड़की अम्मा, नेकी के जमाना नाय रहि गा बा, अपने जान पे खेल के काम करो उनके और वह धोखा दे दिए, तो कैसे लागे बड़की अम्मा, तू ही बतावा। बड़की जिज्जी, कुछो नाही, बस ई दहिजरा एका भगवती धरे, वही फुलगेनवा, वह फुलगेनवा जाति जौन बाई बर्बाद होई गए। अरे मम्मी, लागत बा फुलगेनवा के चक्कर में गोली चली गए। वही बताओ श्रीमती ललका देवी जिज्जी, ओकरे अलावा हमरे के बाय? मेहरिया आई नाही और मोहतरमा के अपने नाव पहले से ही करे है। अच्छा चुप्पे रही, अब घुरचवा पतवा। आही रे दादा, तू का घुरचवा माई पकड़ लिए, दहिजरू, भगवती काटू। अरे भैया भागो, जान बचाए के आपन। अरे बहिनी, ऐसन लइका देखे ना हम, इतना बड़ा कलजुगा है दहिजरक पूत। देखत है जिज्जी, जे देखी उहे कही लइकवा गरियावत है, गरियाही ना तो जिज्जी काव करी, मारी? बतावा बड़की जिज्जी, केतना मारी इन्हें, कम से कम गरियाई गरियाई के आपन गुस्सवा कम कई ली थी। ऐसा ना है ललका, हमरे लगा तो कुछ नाय कहत है, कौनो न कौनो कमी तोहरे लगा होए। कहे के नाय चाही बड़की जिज्जी, पाँच सलिया से सोचत रहेन, यका लइ जाए के अम्मे खिया छोड़ आओ, और कम से कम वही पढ़ लिख के कुछ ठीक ठाक होइ जाए। और जब ना पढ़ी लिखी तो अम्मा मार के लटकाए के मार जइहें, तब तो पढ़े लिखे। और छोड़ के आयन है, सुबेरवा गयन चूल्ह बारे, तो देखेन, हम कहेन कवन आई, कलुआ तो नाही आवत है। जब देखेन जिज्जी, सही में कलुए रहा दहिजरा के पूत। और देखेन रतिया भाग के चला आए लुकाए गया रहा। और सुबेरवा देखेन और मोर जिज्जी बगैर बियाह करे ई कलुआ सुधरे ना। हम सोचेन कि अब कलुआ के बियाह उआ कई दी, तब शायद सुधर जाए कलुआ। वही फुलगेनवा के चक्कर में ई पगलाइ गवा एकदम, कहैया धरे। हाँ ललकी, कह दे, आपन दुइनो मिला रहे और जौन बाटे यही यूट्यूब पे बनाए लिए चैनल और दुइनो नाचे गावे मस्त रहे। हाँ दीदी बहिनी चाची हमार सबका नमस्कार। हमार सत्या चैनल कार्टून जौन बाटे सब्सक्राइब करा और कमेंट करे के ना भुलायो। हमार वीडियोवा कैसन लागत तोरे सबका कमेंटरो में जरूर से जरूर बतायो। बस ये निवेदन बा। हाँ बहिनी दीदी चाची जौन बाटे कमेंटवा करे ताए तो ना भुलायु और वीडियो देख के हमार चैनलवा सब्सक्राइब कइके बेल आइकन दबाए दियु और वीडियो शेयर और लाइक कइ दियु। धन्यवाद चाची। अब अगली वीडियो के लिए फिर से कल मिलेंगे।